राम राम भाइयों। अरे काका, बड़े जल्दी तैयारी कइले है, का बात बा? कलुआ? हाँ, कलुआ। काहे कहाँ जाता हालत है? का करी काका, हमहू ऐसे घूमत है, कतौ काम धंधा मिलते नाहीं, अगर तोहे लगो तो हमहू लिया चलता अपने सथवा। अरे, मेरा डेली का 1 लाख रुपए का नुकसान हो रहा है। अब हम जा रहे हैं, चलो, अच्छा ठीक है, हम चलते हैं, तब पता बुलाओ। ठीक काका, जा। भैया, अपना जौनपुर आइ गए है, और वही मंदिर देखात बा। चली दुकानी पर नरियर चुनरी ले लेई, तब काका खेरी अपने। काका, नरियरवा कैसे बा हो? का भैया? नरियरवा। नरियरवा 40 रुपये। अच्छा, एक नरियर चुनरी दे द्या, पूजा करे जाए बा। अच्छा। भाई, हम तो कतौ देखे रहे। अरे कलुआ तई? अरे काका, तू? अरे कलुआ? आय हो राम, तू तो कहा हम 1 लाख महीना नौकरी हमार नुकसान होत बाटे, और तू नरियर चुनरी बेचत है यहीं। चुप साले, चुप, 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 चुप। साले हल्ला जिन कर, गाँव में ऐसे बनाए रहे, खाली उठाओ, कुछ भी बियाह शादी करे के लिए। हाँ। वाह, काका, चुप। वाह। भाई।